कहा तही रसनवा पनिया मिले कि नहीं? अरे राशन मिल जाए, पानी तोका घरे व्यवस्था करे। अरे पानी पिया देवा करा ना, इतनी दूर आवत ही पैदल चलत चलत गदेला लादे। बता, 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 का बात है? अरे कुछू नहीं। रसनवा ते है ना, कम तनिको दे। हाँ। अरे ये ठोकबे करबे कोटेदार। ना ठोकत ठोकत, ठोकत ठोकत ये दादा कोटेदारी हासिल कर ली। बतिया सही कहा था कोटेदार। अच्छा, ई बतौते कोटेदार, औते निचवा बैठते त हम हुआँ आइत बैठी। जौन काम है वो करा, कुचुर कुचुर मुँह ज्यादा न चलावा। ठीक है? अरे कोटेदार, बतिया सही न कहे है, मारता है फालतू। ई बतावा। हाँ। फूँक जब बढ़ गया ससुर नाती, हिरिक पाए ससुर सुअर सुलगाए चली जाती है। अरे कोटेदार, बीड़ियो पियब पहाड़ के है यार। अरे सारे नहीं के गेहूं बाटे का छुट हवाई जाए। 60,000 के लैपटॉप है, एमा लिखा पढ़ा है, कितना राशन बटा है। का सोचा यार कोटेदार ससुर कोटवा फूँक दे? नाही कोटेदार, अरे ससुर कोटवा चला जाए ना, भूखा मर जावे ससुर, नंगे चार। अरे नाही कोटेदार, हम बीड़िए ठीक से पी लेते हैं। बैठा करा, हियाँ सुलगावा ना करा, सुलगा देब हम तोर पछवाड़ा में। अरे नाही कोटेदार, ऐसे जिन करे, नाही फिर हगबो पहाड़ होई है। ई बतावा। हाँ कोटेदार। तो आज शिकायत बहुत आवत है। केथा का कोटेदार? शिकायत ये है गाँव में कि तू जात है गाँव में, हाँ। आदमी के बोलावे। हाँ कोटेदार। हिल के हुआँ मेहरारू खुसुर फुसुर करत है, आ पता नहीं हुआँ हिले के बाद चुम्मो चाटी करत है, ये करे जात कर, चोर करने के। अरे भैया कोटेदार, ऐसन समझत है यार। समझत ना सारे, तू पक्का छिनरा है। अरे नाही यार कोटेदार, इतना इज्जतदार मनई यार, कोई इतना साल से तोरे साथे रहत ही। बुलाया यहाँ गाँव में? हाँ कोटेदार, बुलाए तो सब कहा यही। 7 बजे से आई बारी काम, काम में बुलाए गया है ससुर। अरे उतना खा रसनवा जितना चली जाए, अरे ज्यादा ना हुआ नहीं ससुर, फोड़ के निकल जे, आ चुपचाप जा गाँव में बुलाए गया बा। हाँ, जाते ही कोटेदार बुलाए आई। अच्छा, चंपा भौजी बुलाए ला अपने। कहा उनका ज्यादा बैठा था, नहीं तौल तौल दे देता, जैसे कोटेदार ससुर फ्री में लावत है रसन। अरे नाही यार कोटेदार, जाई बुलाई आई फिर। जा, जा, जा। तब तो यहाँ फीडिंग करता है। हाँ, करा कोटेदार। फिटिंग करता है कि सेटिंग करता है? याद आग लतियाई, जूता पहने नहीं, नहीं, मैं बताई तो। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, 27 तारीख दिन सोमवार, कोटेदार राशन बांटत हा और जल्दी जल्दी आए, आए के झुरिया थैला सब कुछ लेके आवा, राशन ले जा। फिर ई जिन कहो का कहती राशन नहीं मिला। और सैया मिल गया में छिनरा भगवान कसम। का सो चंपा भौजी? का छोटू? कहा ताई भौजी? बोला, बोला। हियाँ का करती है भौजी? अरे भगवती गाड़ी तोका जनात नहीं है का करता ही? घर बनत है, ये ईटा पाथर जोड़त है और का करता? अच्छा, हम कहे ना और कहूँ के इंतजार करती है भौजी। हक छिनरा। अरे हम ही कहा था भौजी। कहा? आज 27 तारीख या। हाँ। और दिन सोमवार आटे। अरे तो हमको पता भगवती गाड़ू का बतावत है। कोटेदार राशन बांटत हा, चली आऊ, नहीं फिर कहबू चंपा भौजी कोटेदार राशन में नहीं देन। अरे एक महीना खाई बैठ यहाँ भगवती गाड़ू ऐसे नहीं देता है। कहा तही? हाँ। रसनवा अब की सही से तौलिया ठीक है? ठीक है चंपा भौजी, 2 किलो अगौती न देब तोका। हाँ। हाँ। अगर राशन काट्या, हाँ। तो जान ला ता गाड़ काट देब हम। अरे नहीं चंपा भौजी, पूरा देब। हाँ ठीक है, जा। हाँ। चला ठीक है, हम आवत ही कमवा कैली। हाँ ठीक है। हाँ। आओ जरूर चंपा भौजी। अरे ठीक है, छोटकऊ कहे ना। हाँ ठीक है। दे झरुक नाती, भगवती गाड़ू, हरदम छिनराते रहिए ना हो कोटेदारो। कसो छोटका भौजी? हाँ। कहत ही, कोटेदार राशन बांटत है, रसनवा आइके ले लू। हाँ, आइके ले लेबे। और जल्दी तरी समय से चली आओ, नहीं का कहती कि देर में आई, का कहती, फिर कोटेदार कोटा बंद कर देई, फिर काबू राशन नहीं मिले। ऐसन कैसन पूरा दिन चले के चाहे, ऐसन बंद कर देइहैं? अरे उहे बतावत ही, तनी समय से चली आओ राशन वाले। हाँ, तो दिन भर में हम चली आउब, ठीक है। हाँ, नहीं त जिन कहो कोटेदार राशन नहीं देनी, बिना घरे घरे आए कहा है। ठीक है। हाँ। समय होइ गया सार, जोखवो निकल गया सार, अबे तक आइस ना, पता ना, छिनराते होए सार गाँव जाए। कोटेदार आए याद करें। हाँ, पुरखिन। हाँ, कोटेदार। हाँ? कहाँ है? अरे कहाँ है, कोटवा खोल के बैठो है। हाँ, उहे करे, सामान मंगा रहे, लाया नहीं। अरे। आवा तो हाँ? आ जावा तोका ऐसे लतियाउब ना, फिर भूलबे ना। का भा कोटेदार? अरे, रखा, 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 रखा। कुछ ना, कुछ ना। अरे का भा? ए, घंका बाघ आवा, ससुर पूछा बा का भा? कुछ ना है। अरे कोटेदार। उच्च अधिकारी फोन करे रहन कि रसनवा बांटे कि ना। अच्छा, अच्छा, अच्छा। अंगूठा लग गया सबके? हाँ, अंगूठवा लगा दिए हैं सबके। चल, ठीक है। हाँ। अब ये विशेष ध्यान दे। आय? जौन तौल में लगा देत है ढेर के पसंद है ना? हाँ। वो तो फ्री के नहीं आवे राशन, समझे तो हैं? कोटेदार यार, जितना तो हम पसंगा नहीं लगाई तो उतना तो तू मार मार के अगवा देता है। तनी कम जोखा करा। हाँ। अगर ज्यादा जोखबे, थोड़ थोड़ बचौबे, जहाँ से लाइत है हम राशन, हाँ। कट्टा तौला जाते, कट्टा। हाँ। यहाँ 5-5 किलो ससुर तौलबा, अगर 50-100-100 ग्राम ज्यादा देबा, कितना घाटा होए माता, कितना घाटा होए। अरे ससुर, इतना तौलबे ना। कोटेदार, ललिए तो तुहिन देखत है। बस सही, ज्यादा ना करा, हिसाब से तौला करा। ठीक है, ठीक है। अंगूठा ला बुला रहे हैं सबको ना? हाँ, बुलाए रहे, आवत होइहैं सब। चलो ठीक है। हाँ। सर्वरो सार कमजोर चलता है। हमारे जय जनी यहाँ कुचुर कुचुर मुँह करिए, एका ना समझे सर्वर कमजोर है। हाँ। अब बताओ, जे का अंगूठा ना लाग रहे, बताओ का है? ठीक राशन चापत रहा। हाँ। लेकिन बताइए, ऐसा राज जैसे राज घराना था। हाँ, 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 राज घराना। कोटेदार से खरीद ले हैं। खरीद ले। चलो ठीक है। हाँ। चावल बचाए धरे हुए, गेहूं तू, का महंगा है? अरे, चौरा ही है महंगा है। चावल महंगा ना, चावल बचाए धरे हुए, गेहूं तौले। हाँ। बकताई करे जा रहा, हमसे बताया। ठीक है, ठीक है। ओका सेठ का हारे है। ठीक है। हाँ। चलो ठीक। जान तो हम उनसे। हाँ। हम सोचे अब की अच्छा खासा पैसा बचा रहना। अरे कोटेदार, राम राम। राम राम राम। कहा तही रसनवा पनिया मिले कि नहीं? अरे राशन मिल जाए, पानी तोका घरे व्यवस्था करे पड़े। अरे पानी पिया देवा करा ना, इतनी दूर आवत ही पैदल चलत चलत गदेला लादे। बता, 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 का बात है? अरे का बात यह है, ये रसनवा का आए ही। ठेंगा कहाँ बैठाया है गोरा हो? का करी, अब सथवा लेहे रही थी ना इनका। कहाँ यार पतोहिया का है? अब जैसे कहा तू। अरे भाई, अब कैसे बताई, अब उम्र के हिसाब से लड़का नान नान होत, हाँ, टहरत, हाँ, का करी? हाँ, हाँ। लावा। अरे कोटेदार है, कहती है, भेत्ते इनका भगाइत मेहररुआ, उचित तरीके हम हो। अंगूठा लागा है? अब एका देखा तू। आए तो रहे काल लगाए है। का नाम है? हाँ? नाम? जहांगई? हाँ। जहांगई प्रसाद। रखा हो तौला इनका 2 यूनिट है इनका। 2 यूनिट? का तो 2 यूनिट ले, 5 यूनिट लेबे। तौला इनका, तौला भगाओ जल्दी। चावलो मिलता है कोटेदार कि है खाली? गेहूं मिले बस। कोटेदार देखत है। अरे कोटेदार कमे देत ही। हम तौले रहा, तौले रहा। हाँ कोटेदार। ले। जा। 2 यूनिट है ना? हाँ, हाँ। बस, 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 ज्यादा नहीं। जा। जा, ऐश करा। कै किलो देहा कोटेदार? अरे, तू जा, बराबर है। बराबर है? अरे, जा, चला, ठीक है। आ गदेलवा ई छोड़ के जाबे का हो? गदेलवा कोटेदार ससुर की जिम्मेदारी छोड़ के गा है। मतलब रसनो खा, गदेलो तो पाली। ए, बैठ, बैठ, बैठ। चला यार। जो गए। चला, एक जने निपटेन। हाँ, एक जने निपटेन कोटेदार। रसनवा द्या। अंगूठा लगा है? अबे तो अउती नहीं लगा होए, हमका का? रसनवा मिल जाए, चाहे अंगूठा लगा, चाहे नहीं। का नाम है? रामकली। कोटेदार खलबली मचावत। ना, हमसे ना मचाएंगे। हाँ। चला, 4 यूनिट आएंगे, निपटावा। आवा। जा। अरे कुछ नहीं। रसनवा ते है ना, कम तनिको जिन। हाँ, पूरा, अरे, कोटेदार ओमुन बैठा, हम तावा भर देते पूरा रसनवे। हाँ, हैं? हाँ, जनती नहीं यहाँ का करेगा? हैं? का होता है? अरे, कोटेदार कुछ नहीं होता है। नहीं, राशन तो लो, ससुर के इश्कबाजी करत है। अरे नाही, कोटेदार इश्कबाजी कहाँ करता ही? ये ससुर तोहार आदत खराब है, ये ससुर आदत खराब है ससुर। अगले महीना हमार ससुर 20,000 रुपया घाटा लाग रहा ससुर, ज्यादा ज्यादा भौजी को पैसे दे दे बस थमा थमा। अब चपक के आके बैठ गए, का करी कोटेदार? चल जा, रामकली जा, रामकली उठा, जा राशन तौला, तौल। रसनवा दे हो। ले। तौल, अगर एको सारे ज्यादा हम मारा गिरा के तौल। ठीक है। ले रामकली, पकड़ा। कै यूनिट दे का है? चार है, पाँच ना तौले। ये ससुर मेहरा। ले रामकली। अरे रामकली, ठीक से पकड़ तू। अरे पकड़ तो ही। कोटेदार के अगुआ तोहका ढेर देत है, तबो नहीं देत। कहाँ ज्यादा तौला किया, कहाँ ज्यादा तौला किया, हमें ज्यादा तक। रामकली, रामकली करके। एको ग्राम कम जिन देना, हम शिकायत कर देब आगे। रखा। तू मारा कोटेदारो, मारा ही ठीक कोटेदारी, आपन कोटेदारी चलावा। तीन। तीन होइ गए कोटेदार। ले रामकली। 4 यूनिट होइ गए कोटेदार। ठीक है। ज्यादा तौले रहा। जाई? आवा नहीं जान है, गाड़ी चुम्मा दे जा। ये सोचिया है। तो हाँ, ससुर तो आदत खराब ही है। अरे कोटेदार, मान लिया, रहबे भाई, रामकली रहबे भाई, चुम्मा मिल गया देखी।